सब छोड़ छाड़ के। तू सब नाहीं जानतू, हमरो मन नाहीं लागत तोरे सब बिना। का करी बहिनी, जल्दी ही आउब, तू सब टेंशन मत ला। इहे कुल मजबूरी बा बहिनी लोग, का करी, ना परा होत बियाहवा, का करी, हम जाबे करी तोहे सब छोड़ छाड़ के। हमरो मनवा नाहीं लागत तोरे सब बिना। बड़की जीजी। अरे बहिनी लोग, का करी, ज्यादा रोवा गावा मत, नहीं तबीयत तो तोहर सबके खराब हो जाए बहिनी। अरे ज्यादा सोच विचार मत करा, हम जैसे बम्बइया पहुँचब वैसे अपने बहिनिया के यहाँ फोन लगाउब पट से, और झट से तू सब उठाए ले जाओ बहिनी लोगी, देर ना करू दादा, फोनवा उठाए लू, दुई झोंक बतुआए लेबे तब जियरा में शांति आ जाए। ए हमरे बहिनी लोग, जिन रोवा, जिन रोवा, तबीयत खराब हो जाता है सबके। यहाँ नौटंकी, त का करे स्टेशनवा पे चली आऊ, घरवा बताई दे होतू हमके, हैं? हम चला गए होइत अकेले बम्बई, तू रहतू ही अपने चोट्टिनियन दोनों सहेली के साथे, हैं? घर दुआर रखवतू, अपन रहतू, दुई झोंक चार झोंक बतुआतू संझा सबेरे। झूठे हमें परेशान कइ दिहू लियाइ के स्टेशन पे, मोटका हाथी नन्ना नाऊ नहीं ते। तोहार बोली भाषा हमके तनिको नीक नाहीं लागत, बताइ देत है। जब तोहार गाँव में ई हाल रहा, तनिको भरोसा नाहीं रहा तोरे ऊपर, ई अइसन गुल खिलावत रहा हमके, त तोहे बम्बइया कैसे जाए दे अकेले, हाँ? शहर परदेस में तोहे कैसे छोड़ दे तोहे अकेले? कौन भरोसा बा, हैं? ठीक मारी हम तोहे अकेले नाहीं जाए दिहे। तू नाहीं जानता दहिजरू पुतऊ, बनवरियू, इनसे सबसे हमें प्यार मोहब्बत बा, यंग नाते रोवा गावा जाता, समझा? नौटंकी नाहीं करे ही हम सब। अरे हमार बड़की जीजी, रहू गउँवा में तो हम सब संझा सबेरे दुई झोंक बतुआई लेत रहे, खाना उना हमार पची जात रहा, चूरन बाड़ी कउनो जरूरत ही नाहीं रहा। अब हमार कैसे खनवा पचे बड़की जीजी? जल्दी आओ बड़की जीजी, जल्दी आओ, बड़ी याद आए तोहार। अरे हमरे जीजी। हाँ बड़की जीजी, हम सब कैसे रहबे तोरे बिना? एक बात बता देती तोसे, जल्दी करू, जल्दी आओ, नाहीं तोरे बिना ई तोहार दखिनहा मर जाई। अरे हमार बड़की जीजी। ए मोटका हाथी नन्ना नाऊ, तोहई भेंटे जानत हू इनके सबसे, हमहू इनके सबके मोहाइत मानी जानित है। आवा हमहू से भेंट लेत जा, आवा, आवा। देखा झिनकू पप्पा, तू बोल देत है त हमार खूने खौल जात है, बताई देत है। एक त हमार सहेली लोग हमसे जुदा होत हैं और ऊपर से तू एक पिंगल पादत रहत है। हमार खूने खौलत रहत हमेशा, बोलत है त। तनी हमसे पूछा, हमरे सबके ऊपर का बीतत है? हम सब छोड़ के विदा होत हैं इनके, जात हैं हम बम्बई। ना बहनिया बियाह पड़ा होत त का करे, जाबे करे। अरे हमरे बहनी लोगी, हमरो मनवा न लागे रच के ललका दखिनहा, का करी। ए बहिनी लोगी, तनी जाओ हमरे पतोहिया के साथे साग ओग खोटवाए देत जाओ। शहर बाजार के पढ़ी लिखी हो, कबो कुछ काम धाम नाई केहे बाय। ए तनी जाओ बताए देत जाओ, हाँ? संझा सवेरे ओके जाओ, सौर गुण सिखाए देत जाओ। बहिनी हरे तनी ध्यान देहु, हमरे पतोहिया के उल्टा सीधा सिखावे पढ़ावे न। हाँ बहिनी तनी ध्यान देहु, वो अनजान हो ना, गदेला हवे, तोरे सब भरोसे हम छोड़ के जात हई। हे मोटका, तोहे समझ में नाई आवता, तू खाली टिकट खरीदे हो, ना कि पूरा बोगिये खरीदे हो, और ना ही तो ट्रेनवे। त मिला भेंटा बंद करा और चला ट्रेन में बैठा, समय होता ट्रेन जाए के, समझू कि नाई? नहीं ही रह जाबू। जल्दी जल्दी मचाया है दहिजरू पुतऊ, के बात हो हमारी मौसी बैठी हैं, कौन मेहर बैठी हैं ट्रेनवा में भागी जाता, जौन ट्रेनवा कब से चिल्लात है, मिलो भेंटाई नाई देथन हमें सखी सहेला से। देखत हो ललका, देख ले दहिजरू पुतऊ बनवरियू के, कतौ जाए लगा ऐसे जल्दबाजी मचावत है दहिजरा पुतवा। ए हमार बड़की जीजी, ऐसे ना बोला तू। तू जा बम्बई, जा। हम सब तोरे घरे दुआरे के ख्याल रखब। जा, टेंशन मत ले बड़की जीजी, अपने सेहत के ख्याल रखू। खाए पिए जाओ बढ़िया से। ए हमार जीजी, जा। और बड़की जीजी, इन्हन बिचन तू बहुत कमजोर हो गई हो। जा तू बम्बई का, दिल्ली, कलकत्ता, जहाँ भी जात हो, आपन तनी ख्याल रखू, ई ना कि कामे धाम में बिजी रही। खाए पिए जाओ बड़की जीजी। हाँ, आपन ध्यान रखू। चाय ले लो, चाय, गरम चाय, मैडम जी ले लीजिए चाय, चाय, चाय। हे बड़की जिज्जी, जात त हऊ, लेकिन बड़कनू के बड़ा ध्यान रखू। जहाँ देखा तहाँ इधर उधर नजर फेरे लागत हन, उनका बड़ा ख्याल रखू। जानू नाय, वो बहक जात हन। चाय पी लीजिए मैडम जी, गरम चाय, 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 चाय मैडम जी, चाय। हे दहिजरा के पुतवा, का कपरवा पे चिल्लात है चाय, चाय? कनवा सुन्न होई जाता है, ओहरिया जाए के बेचते काहे न? दलिद्दर आऊ, कपारे पे चाय, चाय बेचत हन। मैडम जी, गरम चाय पी लीजिए एक गिलास, आवाज तेज निकलेगा। गरम चाय पी लीजिए मैडम जी, अभी आवाज आपका बहुत धीमे है। चाय पी लीजिए, चाय, चाय, गरम चाय। ए दहिजरा के पुतवा, एक दाईं तोके कह दिया ना, चाय साय ना पियइबा हमें सबे के। वैसे भी स्टेशन के चाय ना घोड़ा के मूते के जैसा होत है, कौनो टेस्ट नाहीं रहते, कौनो स्वाद नाहीं रहते। चाय लेके आए हैं, जो हर। हे बड़की जिज्जी, जात त हऊ, लेकिन इतना ध्यान रखू, ट्रेनवा में केहू कुछ खाए पिए वाला सामान दे, त खाऊ जिन। अतना तो याद रखू बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, कुल खियाए पियाए के ना टरेनवा में लूट लेथेन, जे गहना गुरिया पहिने रहत है, कपड़ा ओढ़ना ले रहत है, कुल लूट लेथेन। यही के मारी कहत है बड़की जिज्जी, कुछ खाऊ पीऊ जिन, आपन ख्याल रखू। अरे हे हमार बहिनी ललका, तू टेंशन जिन ले, एक बैगवा जौन बनवरिया लेहे बा है, ओमा कुल खाए पिए वाला सामान मारे भरे है, और एक बैगवा ओमा कपड़ा ओढ़ना रहा, टरेनवा में रख देहे है। हाँ बहिनी, तू टेंशन जिन ले, बहुत खाए पिए वाला सामान लेहे है। हाँ, दूसरे का करे हम खाबे। अरे सारे, तोके सुनान नहीं, एक दाईं हरक गवा कि चाय न पी जाए, तो ही खड़ा बा चाय, चाय, चाय चिल्लाते बिलारी अस, गब्बर भवा है। जो हट, हट, कि चाय न पिए तब। अरे झिनकनुआ मम्मी, सुनत है कि नहीं? और कब्बे से हम बैग ले कपारे पर हमार कपार पिटाए लगा, तोके चले खुद चल, नहीं हम जात है, समझी? अब ना तो खड़ी होके बतकही करे बा, हमरे कपारे पे लाद दे बोझा, ई मोटकी। अगर हमें इतना पता रहा होते कि तू सब एकदम कंजूसई है, तो हम इतना चिल्लाइत न, फालतू में नटई आपन पिरवाए, अतना हम और कतौ चिल्लाए होइत न, तो हमार दसन गिलास चाय बिकान होते और कतना हम कमाए होइत। महा कंजूस है तू सब, फालतुए में हम आपन समय बर्बाद किया। भैंस अस मेहरारू लेहे हैं, ऊपर से इतना गुमान बा है, चाय न पीही। धत तेरी मोटकी मेहरारू की। रुक रे हे दहिजरा पुतवा, चहिया वाला। रुक तोर कपड़ोई के नोच ले जान, चोक चोक बरवा निकला, कुत्ता ऊ नहीं त भाग यहाँ से। चाय लेके आई हैं हमके मोटकी नियर आवत हैं, दलिद्दराऊ पपियू। अरे मोटकी भैंसिया जल्दी चल रे, टरनवा छूट गया। मिल भेटाई भई हो तो चल, नहीं छूट जाबे। अरे बहिनी लोगी, अब हम चलत हई, टरेनवा चले लगी, चली नाही छूट जावे। अरे बहिनी, तनी हमरे पतोहिया ख्याल रखू त, तनी जा, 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 हमार टरेनवा छूट जाए, नाही त ना जाए पाओ। अरे मोर माई, टरेनवा चले लगी। ए बड़की जीजी, तू जा जल्दी ना, टरेनवा छूट जाए, गोड़ धरत हई तोहार, जा, जा। खुश रहा जा बहिनी लोगी, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा। ठीक बा है, त हम चलत हई बहिनी लोगी, अपन ख्याल रखा जाओ, चला। तो दोस्तों, वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा। दोस्तों, हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी।